के बा? अरे, तू तो बड़ी खूबसूरत अहू। अरे, तू तो बड़ी खूबसूरत अहू। अरे, तू तो एकदम खूबसूरत अहू। का हो? तोसी एक ठी बात बताई? हाँ, बतावा। 3 दिन से एक ठी मनई आवत है, दरवाजो खटखटावत है। जब हम दरवाजो खोली थी, कहत है, "तू बहुत खूबसूरत हो।" हम डर के मारे बंद कर लिए थे। तो जानत हू, आज हमार छुट्टी आई है, और जैसे अइहें दरवाजा खटखटइहें, तू खोलू और तोहरे पीछे हम खड़ा रहबै। ओकरे बाद ना, जब कहें तू खूबसूरत हऊ, तो कह दू, "हाँ, बहुत खूबसूरत बाटी है।" ओकरे बाद उनका हम पकड़ी लेबै। ठीक बा। हाँ, चलो तो। कहो तो खूबसूरत अहू? हाँ, हम बहुत खूबसूरत अही। अच्छा। का हुआ है, रोज हमारे मेहरारू का कहा था खूबसूरत है, खूबसूरत। ई बतावा, जब तू खूबसूरत अहू, त अपने मनसेधू ना समझाई पावत हो कि हम खूबसूरत अही, हमका देखा, ये जाए जाए हमरे मेहरारू रोज रोज लाइन मारत हैं। नदी गाड़ू इनके मेहरारू के लाइन मारत है। चला तोका अंदरवा बताई थी, चला।